अरे यार सालू, तो कितनी देर से खड़ी होई के आशा लखबू? आए? तू खाना खा लिया, सूरज जब अइहें तब खाना खाबे करिहें। काहे तू परेशान अहा? आखिर अपने त हिस्सवा खाबू कि दूसरे के हिस्सवा खाए लेबू? तू खाए लिया, जब अइहें तब उनहू खाना आपन दे दू, वहू खाए लइहें। जानती हा सालू? ए जी, तू तो जानता है, बिना सूरज के खाए हम कबो खाना खाई थी? अबहीं वे खाए नाहीं ना, तो हम कैसे खा ली बिना उनके खाए? हमार देवर सूरज आ जइहें, अब दू जने खा लेब, तो वही लागे लेटब। जानता है, आ तू खाए पे है, चला लेटा। चला ठीक है सालू, जब तू अपने देवरे के आशा लखतिया त लखा, जब अइहें तोरे देवर सूरज, तो वही लागे दू जने खाया देवर भौजाई, आपन फिर सुअवत जाई। ठीक बाटे? ए जी, तू तो जानता है, जब से हमार शादी भय, तब से सूरज के हम अपने लड़का की नैया मानत जानत ही, तो हम कैसे बिना उनके खाए ली? हमार बियाह इतना दिन होइगा भये, आज तक हमरे एको बाल बच्चा नाय भये, तो हम उनका आपन लड़का बच्चा समझी थी। हम अपने सूरज के बिना खाब न खाना, जब सूरज हमार अइहें तबे दू जने बैठ के खाबे। ठीक बाटे? चला ठीक बा बाबा, जैसे तोहार मन कहे तू वैसे रहा, जानती हाँ। ई लियो, आइ गए हमरे प्यारे देवर। अबहीं तक का कहाँ रहा भैया तू? कब से तोहार इंतजार करत ही, बतावा। अरे भाभी, उ का है ना, आज अपने दोस्तन के साथे चला गए रहन, कुछ पार्टी सार्टी मनाए रहे हमार दोस्त है, उन्हें के लगे चला गए रहन, यही से देर होइ गई है भाभी। जानती है भाभी, अबहीं हम खाना ना खाए ही, हम जानत रहन बिना हमरे गए हमार भाभी न खइहें, तो हम कैसे खाए ली हियाँ? तो चला भाभी, हमरे बहुत जोर से भूख लागिया, चला खाना निकारा तो हमहू खाई, तू खा। जानती है भाभी? अरे हाँ, हाँ देवर जी, काहे नहीं, जा तू हाथ मुंह धोए के आवा, हम खाना निकाले चलत ही। ठीक बाटे? ये भाभी, चला तू खाना निकाला, हम फ्रेश होके आवत ही तुरंत। ठीक है? ठीक है देवर जी, हम चलत ही खाना निकालब। ये सालू, हम सोचत ही ना, सूरज के कहूँ अच्छी लड़की देख के शादी वादी कई दीन जाए। अब सूरज शादी के लायक होत बाटे, सूरज के मेहरारू आई जाए तो तुहूँ किंचा काम धंधा से छुट्टी मिल जाए। जानती है सालू, जौन तुहें सूरज के ख्याल रखे के परत बा हद से ज्यादा, ऐसे सबसे फुर्सती न पाई जाऊ, बनावे से, खवावे से, छाँटे धोए से, कपड़ा लत्ता से। सूरज के मेहरारू आ जाए, आपन उ उनका ख्याल रखे सूरज के। जानती है सालू? ये जी, ई तू का कहत बाट्या? जैसे अबे बाय ना, वैसे तबो रहे, कुछ बदले वाला नहीं। हम अपने सूरज देवर के जैसे अबहीं ख्याल रखत ही, ऐसे उनका मेहरारू आई जाए, तबो हम उनका अच्छी तरह से ख्याल रखब। जानता है? अच्छा चला ठीक है महाराज, तोहार जैसे मन के वैसे रखियो, तोहार देवर भौजाई के बात आए, आपन जौन मन के तौन कियो, ठीक बाटे? ए जी, जानता है, लड़के केतना सयान होइ जाए, लेकिन जवन ममता शादी के पहिले रहे, उहे ममता शादी के बादो रहत माई बाप के। तो हमार देवर जौन है ना, हम उनका अपने लड़का की नैया मानी थी। तो जवन प्यार मोहब्बत हमार अबहीं बा, उहे प्यार मोहब्बत हमार उनका शादी के बादो रहे। ठीक बाटे? देवरानी जी सोचे, हमार सूरज के शादी होइ गए, तो सूरज के हम अपने काहे में रखी? तो गलत बात है। जवन ममता हमार अबहीं बा सूरज की ताई, उहे ममता पहिले रहे। जानता है, हमार सूरज लड़का रहे और हमार लड़के बच्चा वही रहिए सब दिन। अच्छा, एक बात कही सालू? हाँ जी, कहा, का कहा चाहत बाटे? ये सालू, जानती है, हमारे अम्मा, हमार बाबूजी जब यह दुनिया से गुजर गए हैं, गुजरे के बाद हमें सबके सहारा केहू ना रहा, जानती है सालू। लेकिन बात रही सालू कि हम थोड़ा बड़ा रहन, समझे लायक रहन, जाने लायक रहन। आ सूरज जवन रहे, एकदम छोट रहे, तो सूरज का हम जहाँ जाई, जहाँ रही, अपने साथे साथे उंगरी पकड़े रही उनके। थक जाए ना, तो हम उनका अपने कांधे बैठाए लेत रहेनी। अपने छोट भाई सूरज का बहुत मेहनत से पाले ही सालू। भले हम पढ़ाई ना कर पाएन, माई बाप हमार बचपने में गुजर गए, लेकिन हम सूरज का कहन नौकरी कई के, मेहनत मजदूरी कई के अपने सूरज का पढ़ाउब और कौनो लायक बनाउब कि हमार सूरज हमार और हमरे अम्मा बाबू के नाम रोशन करें। जानती है सालू, आज उ हमार मेहनत रंग लाइन दिहिस। सूरज नौकरी पाई गए, सूरज अच्छी कंपनी में इनके जॉब लाग गए, कमाई अच्छी तनख्वाह उठावत हैं। उन्हें दिन हमार तोहार मुलाकात भय सालू, वही दिन तो हम अपने सूरज के बारे में सोचेनी कि आज तो हम अपने सूरज का आपन छोट भाई ना, अपने लड़का की नैया जानित है। जौने दिन तोहार शादी होइ जाए हमरे साथे, यस न हुए तू हमरे सूरज के गत करा, माना जाना ना, मारा गरियावा। लेकिन ए सालू, जब से तू हमरे डुड़ुही आई बाटू, यही जान लिया सालू, तू हमार मेहरारू ना है, हमरे घर के लक्ष्मी बन के आई रहू। यही जान लिया। तोहरे आए से ना तो सूरज कबो महतारी कमी महसूस भय, जानती है सालू, और ना तो हमें कबो महसूस भय कि तू सूरज के कबो दुख और तकलीफ देहे हुआ। हम तो इहे कहब सालू भगवान से कि हमें हर जन्म में तू ही मिला बस, और केहू न मिले। जानती है सालू, आज तक का तू जितना हमरे साथे केहे बाटू, तोहार ई एहसान कब्बो न भूलब। ए जी, ई तू का कहत है? अगर आज हमार सासू माँ होती, तो जौन जिम्मेदारी हमरे ऊपर अउते मान पड़ गए, वह हमार सासू माँ न निभौती? लेकिन तू परेशान ना हुआ, जैसे हम जिम्मेदारी निभावत ही ना, वैसे कौनो दिक्कत परेशानी हम कबो न आवे देबे। देवर जी से पूछी, अगर उनके नजर में कहूँ कौनो लड़की हुए उनके मनपसंद के, तो हम वही के साथे शादी कइ दी। नाही तो कहूँ ना कहूँ तो देख सुन के अच्छी लड़की के साथे शादी की नहीं जे। जानता है, हमार देवर कह दीस कि हमरे नजर में कौनो अच्छी लड़की बाय, तो शादी तो हम वही के साथे अपने देवर के कराए देबे। काहे से कि जहाँ हमरे देवर के खुशी, वहीं हमरो खुशी बाय। जानता है, हमार देवर खुश तो हमहू खुश। हाँ, हाँ, काहे नहीं, तोहार देवर भौजाई के तो अलगन खुशी है। और का जी, हमार देवर भौजाई के तो अलगे खुशी है ये बाय। का हुआ, हमार देवर भौजाई के खुशी बांट सकत है? आँख से आँख मिलकर जो चार हो गइल, आँख से आँख मिलकर जो चार हो गइल, सच माना जिनगिया तोहार हो गइल, सच माना जिनगिया तोहार हो गइल। हो आज हमरो सपनवा स्वीकार हो गइल, हो आज हमरो सपनवा स्वीकार हो गइल, सच माना जिनगिया तोहार हो गइल, सच माना जिनगिया तोहार हो गइल। सच माना जिनगिया तोहार हो गइल। सच माना जिनगिया तोहार हो गइल। तोहार हो गइल। अरे वाह है देवर जी, केकरे ख्वाबो ख्यालों में डूबा बाटे? आए देवर जी। अरे कुछ ना है भाभी, कुछ ना है, बस वैसे गाना सुनित है, गावत ही। अरे ना ना देवर जी, ऐसे नाही जिनगिया दूसरे का होई जात। कुछ तो दाल में काला है ये बाय। सच सच बोला देवर जी, कैसे तुसे प्यार भा बाय? आ देवर जी। का भाभी मजाक करतिया फालतू, हम कैसे प्यार करबे बतावा? ये देवर जी, हम मजाक नाय करत ही तुसे, हम सही में तुसे कहत ही कि ये देवर जी, अगर तोरे नजर में कहूँ कौनो लड़की हुए तो हमसे बतावा, हम तोहार शादी ओकरे साथे करे के ताई तैयार यही। जानता है देवर जी? ये भाभी, जब तू आज हमसे पूछती नहीं है इतना खोद के, तो सही सही बताई भौजी, जौने कंपनी में हम काम करी थी, वही कंपनी के एक लड़की आए, हम उससे बहुत प्यार करी थी भौजी। हमार उनसे शादी करे के मन कहत है, लेकिन मारे डर के मारा हम तुमसे कबो कहन ना भैया से कबो कहन। आज जब तू हमसे कहत यहाँ, तो हम तुमसे बताई ता भाभी। ए भाभी, अबहीं जब तू कमरा में आयु, तो हम उन्हीं से बतलात रहन वीडियो कॉलिंग पे। जानती है भाभी, जब हम तुका देखेन तो तुरंते फोन काट देहन। हाँ, ठीक है ए देवर जी, जब तू अपनी ताई अपन जीवन साथी हेर चुका बाट्या, तो हम तोरी ताई अब जीवन साथी न हेरब। अब तुहें जौन लड़की पसंद आए, हम वही के साथे तोहार शादी करबे। जहाँ तोहार खुशी, वहीं हमार खुशी। जानता है देवर जी, यही नाते एक बारी तुमसे हम पूछेन कि अगर तोरे जिंदगी में कहूँ कुछ हुए, तो हमसे जरूर बतावा, दिल खोल के बतावा। चल के बिहाने हम लड़की देखी, ओके बाद शादी कइ दी तोहार। ठीक है भाभी, तो हम उनसे फोन करके बता दी है कि बिहान भाभी और भैया हम आवत ही तोरे घरे तुका देखे। हाँ, हाँ, काहे नहीं, बताइ दिया उनसे कि आवत ही देखे। शादी होने के बाद। ये देवरानी जी, जानती आ बहिनी, पहले तोहरे आरती उतारब, ओकरे बाद तोहार गृह प्रवेश कराउब। ये बहिनी, का है ना, आज ई रस्म हमरे सासू माँ होती तो वह करती, लेकिन आज सासू माँ ना है ना, तो उनकी जगह पे आज हम ही करबे। ठीक है देवरानी जी। आरती ले आरती सगुना सुभा होय, घेरिया जा पराली सजना घरे, आवउ बेटी सोवउ सुख नींद। अरे सूरज, उ तू आपन मच्छर मारे वाला काहे बहरवा धई के भाग गए भैया? अरे कम से कम ओका त अंदरवा में लेहे आया हुआ त्या। अरे भाभी, thank you, तू हमार कितना ख्याल रखत ही भाभी, हम भूल गए रहने चला ठीक है, कौनो बात नहीं, रख दिया। ये दीदी, अगर आप बुरा न माना तो हम सोई जाई, हमरे नींद बहुत जोर लागत है दीदी। हाँ हाँ देवरानी जी, सोई जाऊ बहिनी, लेकिन ई किस्सा पूर होइ जाए तब तो सोबू कि पहिले ना सोई जाबू? अब आई है तो कुछ बात बात कही तो होइन जाए। ए सूरज, तुका याद बाय, उ जौन बरेली वाले मौसा रहे हैं, अचानक एक बारी अपन भैंसा लइके आइ गए रहे ना? हाँ भाभी, काहे ना याद रहे हमें, हमें तो एकदम अच्छी तरह से याद बाय। अरे भैया, बरेली वाले मौसा अपन भैंसा का लइके आ रहे, बड़ी मजा लावा रहे है ना, कितना मजा आवा रहा। सही कहतिया भाभी, उ दिन सोच ली तो हमें बड़ी मजा आवत है पुआई मा। अगर तो देवरानी जी सोई गई का सुनत सुनत? चला ठीक है देवर जी, अब तू सोई जा, ढेर रात बीतती है। जाने भैया। ठीक है भाभी जा, हम चलते ही सोवे, नींद लागत है हमरे। अरे यार दीपा, ये दीपा, सोई गई यार। तू और जीव जारे बाटा, दीपा दीपा कह के। अबे तक तोर भौजाई आग परेशान केहे रही। उनहू का नाई जान पड़ते। बताओ, आज हमार तोर सुहाग राती है, आज एक घंटा गपर सट छांटे बाटी हिया। और दिन ना रहा हमका गपर सट छांटे का, आ जाए रहा है। मनई का दुइनो पहुना बैठा बाटे, तो का करे के जाई उनके कमरा में, रहा दी जाए का। मुला लाज शरम तो तोरे भौजी का एक का हइये नाई ना। अरे तो यार, नहीं के दीपा का करी, भगा दी तो उनका, गुस्सा जिन, जानती है। ओए हमार भौजी यहीं, उनका ना भाई गुस्सा, तब ठीक बाटे। अच्छा चला ठीक बा, हम गुस्सा तुस्सा तो नहीं ना, हमरे नींद लागत है, हमें सोवे दिया, जान गया कि ना? जवन होए बिहान होए। ये देवरानी जी, देवरानी जी। का बा दीदी? ये देवरानी जी, कहत ही ना, आज तोहार पहले रसोई हुए, खाना में कुछ मीठा बनायू, चाहे हलवा बना लिया, चाहे खीर बना लिया। जानती है दुलहिन, हलवा बनायू तबो, खीर बनायू तबो, ज्यादा मीठ ना किहू। सूरज का ज्यादा मीठ पसंद ना, ना हल्का मीठा खात है बस वह। ठीक है? ठीक है दीदी, हम ज्यादा मीठ ना करबे, हम मीडियम में मीठ करबे, हल्का। ये दीदी, जब उनका ज्यादा ना पसंद है ना मीठा तो। हाँ ये देवरानी जी, वह हम कहन ला बता दी, नहीं बनावे जाती है, अपने मन के बनाए डारा, ना पसंद आवे खाना पीना तो केहू के। नहीं देवर जी यहाँ के नहीं पसंद ना पसंद ही एक परत है। तोरे भैया जी बाटे जेठ जी, उनका चाहे जौन बना के दे दिया, नीक बेकार सब खाए पे बैठ रहत है, उनसे कौनो चिंता ना रहत है। थोड़ा बिगड़ू जे खाना तो कुछ बोलते ना, चुपाई मार के खा लिए थे। देवर जी बाटे तो खाना धई के उठ जइहें, कहिहें हमरे मन के ना, हम खाब ना। ऐसे देवरानी जी तनिका नीक के बढ़िया स्वादिष्ट खाना बनायू, ठीक है? नहीं बिचकाए दइहें, तुरंते खइहें ना। ठीक है दीदी, हम पूरा अपन मन लगन से बनाउब खाना, बहुत सुंदर खाना बनाउब, आज हमार पहले दिन के खाना है, जानते हैं दीदी? ठीक है देवरानी जी, फिर बनावा, हम जाता ही हैं। ठीक है दीदी, जा। वाह दीपा, बड़ा सुंदर, बड़ा टेस्टी हलवा बनाई बाटू। सही में कहत ही हम, जानती है, लेकिन तुहें कैसे पता कि हम कम मीठा खाई थी? आए दीपा? ये जी, जानता है, हमें दीदी बताई ही कि तू कम मीठा खात है, स्वादिष्ट बढ़िया हलवा बनाऊ, तो हम कहन ठीक है दीदी। ये भैया, तू खा के बतावा, हमार बनावा हलवा कैसे बाटे? ये दीपा, हलवा तो बड़ा टेस्टी बा, बड़ा सुंदर बा, बहुत स्वादिष्ट हलवा बनाए हा। हमें तो जैसे बना के दे देबू, वैसे खा लेब दीपा। हमार कौनो वरहन नाय रहत, सब में बड़ा वरहन तो सूरज की ताई बाय, वही नुकुस निकारत है खाना मा। हमें थोड़ा खराबो रहे तबो हमार चली, हम खाए पे मस्त रही थी। जानती है दीपा, बचपन से सूरज के नखड़ा सूरज के भाभी उठावत चली आवती हैं। जानती है दीपा, तो नहीं नुकुस निकारत है, नहीं नखड़ा आवत खाए पिए मा। इनका ख्याल बहुत रखत है खाना पीना की ताई, हर एक चीज के ख्याल रखत है इनके भाभी। जानती है दीपा, सारा जौन कुछ सूरज के बारे में तुसे पूछे के होए, सब कुछ पता बा सालू का। सालू से पूछबू, सब कुछ बताए दइहें। जानती है दीपा, का है ना, बचपन से सूरज के नखड़ा उठावत चली आवती है इनके भाभी। हाँ, हाँ, काहे नहीं? आखिर इतने साल से देवर जी का ख्याल हम रखत ही, तो काहे ना देवर जी के नखड़ा हम उठाई? बतावा, हमें तो उनके खान पान के बारे में सब कुछ पता बा, का कैसे खइहें, का ना खइहें। ये तो हम देवरानी जी से बताएन कि हल्का मीठा रहे हलवा। हे भगवान, का बताई, का ना बताई। कब्बे से इनके बखान इनके भौजाई करे जात बाटी। हमार तो सुनत सुनत कान पिराए लागे ही, जान लिया। जनी केतना अच्छा, केतना स्वादिष्ट खाना इनका बना के खवावत रही। हम ना आई रहन तो। बहुत बखानती हैं, जैसे जान पड़त बा इनके लड़िका बच्चा है, इतना बखान गारत बाटी। जेठानी जी हमार तो ऐसे बोलत ही, ऐसे लागत बा जैसे हम तो इनके कबो ख्याल ही न रखब इनसे ज्यादा। नाही तो गुस्सा लागत कबो कबो, का जनी काहे का। अरे दीपा, तैयार होइ गए कि ना अबहीं? ए जी, हम तो तैयार होइ गए, बस 2 मिनट और रुक जा बस। तू खुदे देर लगा दे ऑफिस से छुट्टी लेके आवे मा, तो का करी? तोरे इंतजार में बैठी रहन भाई तक का। अच्छा हाँ, जल्दी करा तैयार होए मा, ठीक है? अरे ए सूरज, सूरज, कौन पिक्चर देखे जाता भैया? अरे भाभी, कौनो नई पिक्चरिया निकली बाय, इंग्लिश पिक्चरिया। दीपक बहुत मन रहा पिक्चर देखे का, हम कहेन चला देखाई लाई, जानती है भाभी? अच्छा, इंग्लिश पिक्चर? इंग्लिश पिक्चर तो हम कबो देखे ना है। ए देवर जी, फिर तो जाई तोरे भैया से कही, हमहू तैयार होई, हमहू चलबे इंग्लिश पिक्चर देखे। आज तक का कबो सिनेमा हॉल में गई ना है ना पिक्चर देखे हम। बस तुरंत हम रेडी होई के आवत ही, जानता है देवर जी। वैसे तोरे भैया को बता दी, तैयार हो जाए, उन्हों चला चले साथ, सबही देखी आवा जाए। अरे अरे, तोरे सबका तैयारी कहाँ बनती है यहाँ? ए जी, आई गया, लिया भले आई गया, तोरे लगे आवत रहन हम, जानता है? का करे आवत रहू हमरे लगे? हाँ सालू? ए जी, हमार कहाँ मनता, तो देवर जी जाता है, देवरानी जी जाती हैं, चलते हम लोग देखा लेते सिनेमा हॉल में पिक्चरिया, कौनो नई पिक्चरिया निकली बा, इंग्लिश पिक्चर, जानता है? अरे सालू, जब तोहर तरह मन बाटे जाए का पिक्चर देखे का, तो जा चली जा सूरज के साथे, अपन तीनों जने देख के चला आवा, ठीक बाटे? हम जाब ना, हम घरे रहबे, घर देखब। ठीक है जी, जब तू ना जाबा तो हम ही जाता ही सूरज के साथे। देवर जी जाता है, देवरानी जी जाती है, तीनों जने जाबे और देख के अउबे संझा ले, ठीक है? ए दीदी, फिर तो चला जल्दी रेडी हुआ, चला जाए देखे, जानती है? हाँ हाँ देवरानी जी, काहे नहीं, बस तुरंत हम रेडी होई के आवत ही, ठीक बाटे? का बताई का ना बताई, ई जेठनिया हमार जहाँ देखा वहीं हमरे कबाब में हड्डी बनी बाटे। जब से आई यही देखत ही, अपने देवरे तो कबो छोड़ती ना नखियल, का जानी का चाहत यही। घरे में रहब तो, बाहर कहूँ जाब तो, पिछुआएन रहे, पूँछ पकड़ेन रहे देवरे के, नहीं तो देवर कहूँ एक पिंड छोड़ दिए। हाँ हाँ भाभी, जल्दी रेडी होई के आवा, तुरंत जा। इतनी जोर गुस्सा लागत यह है कि हम का कही। गए अपने शौक से पिक्चर देखे सिनेमा हॉल में, और हुआँ गए तो जुड़ाई गए। एक जनी गए रही हमारे जेठान कबाब में हड्डी बने, वे पूरा दिन उन्हीं के पूँछ पकड़े रहे। मजाल नहीं ना कि उनकी बारी हम वहाँ खड़ी हो जाई कि जौन कि उनके मेहरारू वही हैं। काव करी, काव ना करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा इनके सहूर देख के देवर भौजाई के। लेकिन अब जेठानी की वजह से मनसेधू झगड़ा करी तबो बेकार आया है। सूरज जी तो हमसे प्यार करबे करत है, का वे हमसे प्यार ना करते? हमका मानत है, हमका जानत है, हमहू उनसे प्यार करी थी। तो हम का करेगा, थोड़ी थोड़ी बात की ताई जेठानी जी से लड़ाई झगड़ा करी। हमरे समझ में ना आवत बा कि हम करी त का करी। हम जेठानी की वजह से हम दुई परानी आपन रिश्ता नहीं खराब कर सकित, और ना खराब करबे, है नहीं तो जै दिन चलत बा तै दिन चले दे ऐसे। अब कुछ नहीं, अब कुछ न करबे, बस अब दिमाग लगाओ, समझदारी से काम लियब, तबे जौन है दू जने हम और सूरज एक साथे वक्त बिताए पाउब, नहीं तो जेठानी जी के जान में तो कबो न वक्त बिताए पाउब हम और सूरज इकट्ठा। आज ड्यूटी कई के आवे तब वही लागे कही, ई बतावा सूरज, इतना दिन होइगा शादी के हमरे तोहरे, तू भाई कबो हनीमून ना लेके गया हमका घुमावे, अब आज लेके चला हमें हनीमून घुमा के लावा, है नहीं तो। बहुत बढ़िया हम मौका हेरे ही, एमा जेठानी जी के दाल गलाई ना गले, है नहीं तो। मम्मी पापा से फोन करके लाओ कह दी कि दुई टिकट निकाल दिया तो। हेलो, हाँ पापा। का है ना पापा, हम और सूरज गोवा जवैया ही ना, जब से शादी भय हम दो जने कहूँ घूमे ना गए हनीमून पे। तो ऐसे पापा हम तुसे कहत ही दुई टिकट हमार जहाज से बुक कर दिया पापा, हम जवैया ही। हाँ, ठीक है पापा, फिर बुक कर दिया बा, तक पता लग जाए। अच्छा, शाम तक पता लग जाए, हैं? चला ठीक है पापा, फिर टिकट निकाल के तो लगे हमारे लगे फोटो भेज दिया टिकट के। रखी था पापा फिर फोन। बहुत जेठानी जी हमका परेशान करत रही, अब परेशान करिहें, अब जइहें हमारे साथे, कहूँ सुन लिए बस कूद परत रही, है नहीं तो। जात ही कुछ शॉपिंग वॉपिंग कर लिए भाई, सूरज आ जाए तोही लागे जाई, लइकवन का शॉपिंग कई के आई, हैं, नाही तो आखिर इतनी दूरी जात ही तो कुछ सारा सामान तो चाही, पहिने ओढ़े वाला चाही, खाए पिए वाला चाही, तो सब कुछ लइ लिया तबे तो ठीक रहे। अरे देवरानी जी, इतनी सारी शॉपिंग कई के आवती है, कहूँ जाती है का बहिनी? दू दू झोला सामान भर के लाई है। हाँ देवरानी जी। हाँ दीदी, उ का है ना, हम और सूरज जात ही गोवा 4 दिन बाद, तो हम कल कुछ सर सामान खरीद ली, तो वही लागे जाई। अरे वाह देवरानी जी, एके मतलब कि हमसे ना बताओ, अकेले अकेले जवैया बाटू गोवा घूमे आए। का करी दीदी, जब से शादी भई कहूँ गए नहीं घूमे टहरे, तो हम कहन जाई गोवा घूमी आई। अरे देवरानी जी, तू तो भला गोवा चली जाती है, हमार तो जब से शादी भई हम तो आज तक कहूँ गबई ना भएन। आ तोरे जेठ जी जौन बाटे घर के काम काज से हमका कहूँ लइ ना गए आज तक का। हाट बाजार तो साथे लइ ना जाते तो गोवा लइ जइहें घुमावे। देवरानी जी जानतिया, गोवा बहुत अच्छी जगह बा, सुने यही हुआ बहुत बहुत सारी बीच हैं। और देवरानी जी जानतिया, समुद्र तट का किनारा बहुत अच्छा लागत है, इतना नीक लागत कि हम का कही तुमसे। तो सिर्फ जानतिया देवरानी जी, सिर्फ फोन और टीवी पे गोवा देखे ही, सही सही तो गोवा कबो देखे ना, ना कबो आज तक का गए ही। नहीं नहीं, हमार शादी भई तो हमारो तो बहुत मन रहा गोवा जाए का, लेकिन तोहार भैया वैसा ही तक कहेन तो हमका लइके ना गए हैं। नैनीताल तक तो घुमावे कबो लइ ना गए तो गोवा कहाँ से लइके जइहें? जानतिया देवरानी जी, इतनी उम्र बीतती है हमार तो कबो आज तक का हनीमून भबे ना भ, ना तोरे जेठ जी कबो हनीमून लइके गए घुमावे के, लइके चला चले। ए जी, जानता है, कहा तो हमहू तू चला जा गोवा घूमे, देवरानी जी देवर जी जाता है, आज तक तो तू हमें कहूँ घुमावे लइ ना गया। चला भला कम से कम देवरानी के साथे तो घूमी आई गोवा, देखी आई। अरे सालू, घुमाए तो लउबे करबे, लेकिन इतनी जल्दी हवाई जहाज के टिकट कहाँ मिले हमें तुम्हें, बताओ सालू। अरे यार, काहे नहीं मिल सकत इतनी जल्दी टिकट? देवरानी जी अपने मम्मी पापा से कह के दो टिकट और करवा लिए, का दिक्कत बा? चला जा, घूम आवा जाए, इनके मम्मी पापा टिकट निकरबे करत है, उन्हें निकाल दइहें। का ए देवरानी जी, सही कहत है कि ना बहिनी? तोहार मम्मी पापा टिकटवा निकालत है, उन्हें कह दे तो दो टिकट और निकरा देते। तो चलित, हमहू तोरा दुइया साथे गोवा घूमी आइत, बहुत मन बा कहिए से जाए का। ए जेठानी जी, हमार एक बात कान खोल के सुन लिया, हम तोहार टिकट उकट ना करवाउब, जानतिया कि नहीं? जब से आई है दीदी, तब से देखत ही, जहाँ हुए वहीं तू हमरे अंदर कबाब में हड्डी बने ताई तुरंत पहुँची रहबू। हर एक जगह खाना से लेके पीना तक का, पहुँचे से लेके बैठे तक का कबाब में हड्डी बनी रहबू। जब से हमार शादी भय बा, हमार दूजे पति पत्नी के एकदम तू सुख चैन सब छीन चुकी बाटू, जान गयो कि नाय? जब देखा तब, पहुँचत देखबू तब, बैठा देखबू तब, कबाब में हड्डी बन के घुसर जाबू आके हमारे दू जने के रिश्ते के बीच में। जान गयो तू? बहुत दिन से बर्दाश्त करता ही, लेकिन आज बर्दाश्त के बाहर जाता है। अब हमें बोले के पड़ गा। दू जने कबो बैठ के बतलात रहबे, तो ना तू कबो उनके लगे बैठे देबू, कुछ बनावत रहबे, तो ना तू अकेल कबो बनावे देबू हमका। कौनो काम ना ना कि अकेल तू हमें करे दिया, हुआं पहुँच जाबू लपस से जाएगी। तू सुन लेबू जाए का, बस अपने आप का पहले तू टांगे रहबू। अब गोवा सुन लियो जाए का कि जाती है दोनों जने, तो तू तोहार तैयारी पहले बनी गए। हम तो सोचन जाता है कि दू जने एक साथ टाइम बिताउब, तो तोरे मारा कुछ न कह पाउब। तो ऐसा लगा जेठानी जी, तोहार सूरज पे एकदम बहुत गलत नजरिया है। तब तू हमेशा सूरज के पूंछ पकड़ रहा, पीछे पीछे लाग रहा तू, जानती है? का कहती है देवरानी जी तू हमका? ये दीपा, यका तो जान लिहू, अगर हमरे सालू का कुछ होइगा, तो यका जिम्मेदार तू ही होबू, तुहे कबो माफ न करब, जानती है सालू? ये सालू, सालू, उठा तो। अरे यार, हम ना जानत रहन, ये दीपा यस बात बोल दई है तुहे, नहीं तो हम पहले तुहे ना ही कह दी कि ना जाब ना तुका जाए दिया भाई, कहूँ ना जाए के बाय, जानती है? अब तू जवन हमरे मेहरारू पे इंजाम लगाए बाटू ना, तू जाने रहू बस। सूरज का बचपन से हमार मेहरारू अपने बेटवा की नाय मानिस जानिस, बट बेटवा का प्यार दुलार दिहिस। हमरे लड़का बच्चा नाय रहे, सूरज का अपने लड़का बच्चा की नाय प्यार मोहब्बत किहिस हमार मेहरारू। और तू 4 दिन से आए के हमरे मेहरारू के ऊपर इतना गलत इंजाम लगाए दू कि हम तुसे का कही। इतना दिन होइगा हमरे शादी का, आज तक हमरे एक औलाद नाय भए। सालू, सूरज का हमरे आगे अपने लड़का की नाईं अपनाई ही कि भले हमरे गेद गेदारा ना होता, जैसे देवर वैसे बेटवा, तो इनका हम अपने बेटवा की नाईं प्यार करब, अपने बेटवा की नाईं राखब। और तू, तू हमरे मेहरारू का ई सिला दिहू। जा, हम ना जानत रहन कि तू ऐसे करबू। हमरे सालू के ममता पे तू इतना गलत इल्जाम लगौबू। अरे तुहें ना लइ जाए के रहा, सोच सोच कह देतू कि हाँ दीदी, तू रहा दिया जाए के हम अकेले जाबे, तू अपन फिर कबो चली जाऊ, बातें खत्म रही। अरे इतने गुस्सा में तुसे का जरूरत रही बोले का? इतना गलत इल्जाम कौन जरूरी रही लगावे का? बतावा, सोच सोच रोक दे होतू कि हम अकेल जाब, तू का ना लइके जाब, बातें खत्म रही। जा दीपा, ई तू ठीक ना किहू हमरे साथे, एका जान लिहू। चला ए सालू, चाहे तोरे चक्कर में घर दुआर, खेत बारी हमें सब बेचे के पड़ जाए, लेकिन तू ठीक कराए के मानब सालू। चला हम तुका हॉस्पिटल ले चलते तुरंत, जानती है? ए सूरज, जानता है भैया, अगर तू हमें अपनी महतारी की नैया जानत होबा, तो आज तू हमार बात मानबा। हमरे लगे आवा भैया। का बा भाभी? ए भैया, एक घर के चाबी हम तुहे दीता है, हमार तो कहा माना। अब तू जा, एक घर पे रहा भैया। हम हमेशा जैसे एक महतारी अपने लड़का बच्चा के साथे रहत है, वैसे हम हमेशा एक माई के तरह तोरे साथे रहबे। लेकिन तू एक घर पे जा, अपन नई जिंदगी के शुरुआत करा भैया, जाना। ए दीदी, हमें माफ कर दे, वो सब तो हम गुस्सा में बोल रहे हैं दीदी, हमसे बहुत बड़ी गलती हो गई दीदी। ए दीपा, चला कौनो बात ना, बोल दिहू तो गुस्सा में, लेकिन कुछ रिश्ता ऐसे होत है कि जहाँ दूरी रहे प्यार बढ़त है, इकट्ठा रहे प्यार कबो ना बढ़ते। जानती है दीपा, साथ रहे से दीपा, चार बर्तन रहे तो चारों खटके जरूर। और हमें तुहें अलग रहे से भले अलग होइ जावा जे, लेकिन हमरे तोहरे दिल में प्यार ममता उतने रहे जितना रही। जानती है दीपा, तू अपने आप का दो जने अकेल न समझू। जितने प्यार मोहब्बत हमार पहिले रही, उतने अबौ रहे, उतने तबौ रहे, कम न हुए तोहरी ताई। जा सूरज, अब तू दीपा के साथे अपन नई जिंदगी की शुरुआत करा, ठीक है? जौन कहत है सूरज, सब सही कहत है। हम ना सोचित है हमारी वजह से तोहार दुई परानी का रिश्ता बिगड़े। ऐसे तो दुई परानी जहाँ रहा, हम तुम्हें खुश से देखा चाही थी। बस हम अपन फर्ज निभाईता है बेटवा। जा तू, एक एक घर के चाबी घर पे रखी बा लइके, और जा तू अपन एक एक घर पे रहा, अपन तू नई शुरुआत करा, नई जिंदगी के, नई किरण के साथे। ए भैया, अगर ये हमार वीडियो आप सबका पसंद आवा हुए तो वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहनी हरो, राम राम।